दरोगा जी, छोड़ दीजिए, हमसे गलती हो गई। विधायक जी, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। कहाँ रहि रहत गया तू से? अरे विधायक जी, अरे इसके घर काम रही ने, तब आई ना। कमो देखबे, काम धंधो दूसरे दुनो जने देखत जाबे। काम वाम के हियाँ ऐसी तैसी पड़ी बे, इतना ग्राहक, इतना हर चीज। अरे विधायक जी, हम कहत ही ठेकवा अब खुल जाए ना, अबे हम जाते खोल दे। अरे खुले तो खुलिन जाए, लेकिन कस्टमर जौन वापस जाता है, उनका कैसे होई? कुछ तो ओकर सोचे के चाही, समझे के चाही। अरे विधायक जी, आज गलती होई कि बिहान से हम सवेरे ना आइए अब ना। गलती करत है, गलती आज होई गई, काल से काम अब जी नहीं आवत जाए। ठीक है, ठीक है। अरे विधायक जी, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और विधायक जी, का हाल चाल बा? बढ़िया बा। कहाँ आ गया, सुबह फाट परत गया? अरे चला है, जानता होली निचकात बा, होली। अच्छा। हमके चली कुछ मिल जाए। अरे होली दिवाली निपटात बा तो सबके दिवाली है, यही दिवाला तोका सही निकाले के बा। अरे नाही विधायक जी, ई बतावा यार, कुर्सिये उर्सिये कुल कहाँ गई? जा कुर्सी ले आवा, रखी बा वही ओरी। रुका रहा साहब, लेके आवत है। लेके आवा। और का हाल चाल बा? सब बढ़िया बा विधायक जी। कमाए उमाए ना आवत बा का? देबा तबे होए। देब तो का, ईमानदारी की रोटी खावा करा, यहीं आ जात है। का तोहरे से एक भरोसे तो चलता ही है बाबू। हमरे भरोसे चलता है, कब तक चलबे? बैठे, साहब, बैठे। कब तक चलबे हमरे भरोसे? का कहा था विधायक जी? का कहा था, ये तोहन से मारे है एकदम पूरा, जवन काम आए ओकर सही से करते ना आए। कहता हमारे माल पकड़ाए जे, ओकर ना छोड़ावते। अरे जब से साहेब तोका तो, तू तो एकदम कुत्ता इंसान है। अरे रुकता साहेब, काहे बेइज्जती कर? बेइज्जती वाली का बात है? जब से साहेब आई हैं थान में, तोहार माल एक रुपये नहीं आ पावत, लेकिन एक चीज कौन है? ई नया साहब आए बे? अरे नया साहेब आए, ऐसे जिन बोला ना है तो दिक्कत हुई। पहले बात सुनो हमार। देखा, अब की होली में तोका तगड़ा पैसे देब। अच्छा। पहले हमार बात सुन, देखा, हम इतना दिन से तोरे की नौकरी करते, वो नया साहेब आई हैं, बहुत तगड़ा है। अरे कितना तगड़ा देख बा। अरे मतलब बढ़ाई दिए, अब की वाले से सबसे ज्यादा बढ़ाई दिए, ठीक बा? ताकि जौने देखा कमाई रहे, हमसे सब कुछ बचा रहे, ठीक बा? चला ठीक बा, देख लेबे, कौनो बात ना है ना। अपने हिसाब से दे दे, जौन कुछ होए, आज चला जाई। खर्चा बर्चा चाहे तो हाँ, आज खर्चा बर्चा दे दे, ओकरे बाद चला जाए। पेट्रोल एक दाम दे दिए, दे दे, दे दे, दे दे। ले जा, ध्यान रखे रहा, कारोबार हमारे भाई। ठीक है, ठीक है, हो गया। अबे तोका हवलदार समझाए देंगे। हाँ। हमार कारोबार जैसे आए, ओकर कौनो चीज के नुकसान पहुँचे, तो हम तोसे मिलब। नहीं जी। अरे साहब, टेंशन जिन ला, कत्तई ने, कत्तई ने दाग न लाग पाए। लेकिन एक बात बा, अब की होली में तगड़ा व्यवस्था के रहे यार। तगड़ा का, इतना का, इतना ले ले, हाँ। टेंशन जिन ले। अच्छा, चली। कमो हमार होइक चाहे। अरे, आप काम होए, कौनो टेंशन नहीं। चाहे जितना बिजनेस और इंस्पेक्टर के समझाए दे, हाँ। हमारे जवन दबदबा बना है सुल्तानपुर में, लभुआ चांदा में। अरे, टेंशन जिन लिए, हाँ, कौनो चीज के कम ना होइक चाहे। तनिको टेंशन जिन लिए, जानता है, इनका समझाए दिए भाई, और हम सब देखिए थामे रहा करे, देखा, चलिए हम सब। चला, चला। चल। चला। आओ, चल, चल, ठीक है। जा, जा, जा। जा, काम वाम देखे रहा ध्यान से, जा। लेकिन एक सेकंड। रुको, रुको। ए, दरोगा साहेब। हाँ। पहले हम आप बात सुने। अबे तू नया नया आई है। हाँ। तू यहीं के हल्का के तू जान न पाउबे। ये सारे कुल दगाबाज हैं। अच्छा। जौन विधायकों में ना बहुत सार दगाबाज, बहुत ज्यादा पैसा कमा। हाँ, वो तो है। लेकिन एक बात बा, हाँ। घी जानता घी वहाँ आयो। ओमे टेढ़ अंगुरी जिन डार, सोझे डार रहबा ना, तबो निकल जाए। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ। टेढ़ नाई करे बा, लेकिन हिसाब से, यानी कि ओका पलझाए रहे बा। ओका पलझाए रहबा ना, उ सोझे निकल जाए, टेढ़ ना करे जरूरत बा। लेकिन उनकर बात माने, हाँ विधायक जी, हाँ विधायक जी, बस। ठीक। अब चली। लेकिन एक सेकंड। बेशक तुम मेरी मोहब्बत हो। कौन है रे? कौन है? का रे बपुआ? का बा? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। का रे बपुआ, का बा? अरे ससुर, पसेरी ससुर हग दे यार, का बा रे? दग गए, दग गए सरदार, दग गए। का दग गए ससुर, का दग गए? अरे सरदार, दग गए, दग गए। अरे ससुर, का दग बा? तार हम खपड़िए दगाई देबै, का दग गई? अरे दग गए, दग गए। अरे तो लोलिया तो ना दग गई। अरे सरदार, गोलिये दग गई, बंदूकिये दग गई। तब ऐसे ना बोल पाता, गोलिये दग गई, दग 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 मचाए है। का करता जौन दग गई? हगत रहे। चल सारे, चल हेरी, चल। कहो भोपा, कैसे हगत रहा जौन दग तोर गोलिये? अरे सरदार, हम ही बंदूकिया बोला ऐसे हगत रहे। हाँ। खटकवा दब के गोलिये निकल गई। अरे, का बंदूकिया धइ के हगे होता, का लेके हगत रहा? अरे सरदार, गिर गया हम। चला, एकदम फ्रेश हो गया ना? हाँ, हाँ। फ्रेश हो गया है ना? एकदम, एकदम। एक काम करा, चला लूटे के बाटइ। कहाँ? जानता है, खजाना लूटे के बाटइ, इधर देखे ही, बहुत बढ़िया जगह बाटइ। चला, पहले वहीं लूट आई। चला, उठा। चला। आवा। खेला आर पार होए, फिर चाहे जौन सरकार होए, निकले AK-47 और चांदी के तलवार होए। जब हमसे भिड़बा बाबा, तो सीधा ऊपर जाबा, कोर्ट कचहरी बाद में 108 पे लटके जाबा। जब भोपा, हाँ, हाँ। आवा। अरे सरदार, विधायका जाते, विधायका। अरे बाबू, कहाँ, कहाँ? अरे सरदार। अरे बाबा। अरे बाबा। अरे, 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 विधायक जी, का बा, का बा? कुर्सी ले, कुर्सी ले पहले। अरे, का बा? अरे, मार देहन, गोली मार देहन, दुइ ठे गुंडा रहन। अरे विधायक जी, कैसे मारन, के मारेस, हाँ? बस आवत रहे, लग गई गोली, लग गई, छू के निकल गई बस। अरे, ज्यादा ना लाग बा? नहीं, नहीं, ज्यादा ना लाग बा। अच्छा, अच्छा। तो करा इधर, हाँ। पहरेदारी मेरे तरफ ज्यादा करा। अच्छा विधायक जी, चला पट्टी उट्टी बनवाई दे। अरे, अरे, पट्टी उट्टी विधायक जी, का होई, का होई विधायक जी? अरे, अब का बताए, पता नहीं के रहा, अब जाना पहचाना ना रहन और पता नहीं कौन नया नया गुंडा कौनो हो गया है। और ये साला हमरे हल्का में कौन होइ गए ऐसे? हम तो अबे पता पउबे कि तुरंते ही दोनों जने दरोगा के लिया के हम भाग के आवत, हमके विधायक के गोली लग गई बे। नहीं, नहीं, जा देखा ओका, अपन जांच पड़ताल करा, जैसे होए बतावा ओका। अब टेंशन जिन ला। हाँ। अब जानता है, अब तुरंते ही हम सब जाते हैं, साहेब। हाँ। देखा कौन कौन है, कौन इतना गुंडा होइ गए हैं कि कहो विधायक जी, उन्हन गुंडा रहन कि डाकू रहन है? यार, गोली मारेन, इतना बड़ा वो जनते या ओहदा पे होते हुए भी अब डकुए तो ही हैं, अब वो गुंडा थोड़े ना है, गली गुंडा थोड़े ना मरे। उन्हन करी करी कपड़ा पहने का? हाँ, हाँ, करी करी कपड़ा पहने। करा, ओ सारे डाकुवई रहा होई, डाकू रहा होई और के होई सकत विधायक ऊपर गोली मारे होई। एक काम करा दरोगा साहब, चला, चला अड्डा पे सारे के, चला। हेरा जाए उन्हन के। ठीक है, चला। आवा चली। चला। भोपा, आराम बा ना? हाँ सरदार, हाँ सरदार, हाँ, आराम बा सरदार। विधायका कैसे मार दे, विधायका जैसे मारे ना, वैसे बदला वैसे लेबै। बिजने बदला ले, मार जानता चैन ना आए। हाँ सरदार, चला ओकरे घरे। ओकरे चला घरे, ओकरे घरे हमला करबै, जानता? का समझा? चला, आओ चली। चला। भोपा आवा। भोपा, यार आला यार। सरदार तो गुरुआरू है। चुप सारे, गुरुआर आए भले के जाने के तुम बैठे होइए। नहीं, नहीं होए। सरदार बिनी मारे जानता है चैन ना है ना, वो चाहो जहाँ मिलिए ना तुरंत गोली मारब। आवा, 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 एरी आवा, आवा। अरे ससुर, कहाँ ओमे बिलिया में डावत हा? ना सरदार, हम तो बिलिया में बा। अरे वहाँ दूसरे काऊ को लगी है, देख ना, ना, देख। गोली नहीं मारी। एक काम कर, ये ना, ये ना, हमका लाभ जानता है, बड़के घर में, बड़के घर में। आओ, आओ, चलो तो। आओ। का रे ढकलुआ, ए ढकलुआ। का बा हो? ससुर है, तू सोवत आ, उठ, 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 हमें बैठे दे। ससुर सोवत है। का रे पेलुआ, अबहिन हम बैठती थे, हमें उठाई दे। अबले कब्बे से मेहरी भाई टहलत ही, का करते तैं? का रे सारे ढकेलुआ, ससुर तू यहीं पहरा देता, सोवत रहा। हमें तू ही बताओ, सोवत रहा ससुर, हम घूमत आई। चल पेलुआ उठ, चल दोनों मिल टहर गए। चल कुर्सी रख अंदर, चल। तै उधर से, हम इधर से। ससुर, बैठे रह, बैठे ना जाए दे। बैठे बैठे पैसा लेता है, यहाँ नौकरी करे आवत है। हाँ ससुर, आप अपना सोवत रहा, अपना सोवत रहा। का सोवत रहे? हाँ, बैठ देखत रहे। ससुर का सथवा घूमता और यार वार ना, कुल में ससुर तू कुल में ये करता। हम बैठे आई ससुर, तू उठाई दिया और ससुर साथे का घूमता? हाँ? हम तोरे साथे घूमत है, तू मेरे साथे घूमत है? ससुर, तू हमरे साथे घूमत है, हम तोरे साथे घूमत है यहाँ? तू मेरे साथे घूमत है, हम तोरे साथे ना घूमत है। तो हम ससुर जात ही अंदर घूमब, तू बाहर घूम जा। हाँ जा। हाँ। हाँ जा, बैठा जिन कुर्सी पे, ना हम आवत बैठब। सरदार, पहरा देता उन्होंने। कब का? पहरा देता न, पहरा। दोनों मिले पहरा देता हैं। अरे सारे निन्ने दोनों मिले का यहाँ से यहाँ, यहाँ से यहाँ घूमत हैं। ये सारे टोपी लगाए घूमत हैं। कहता गोली मार दी का कौन? ना, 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 गोली कतई जिन मारा, गोली जिन मारा, खाली चला, चला, आराम, आराम चला आगे। आओ। उन्हों के पास औजार बाटे। अरे औजार जाए तेल लगावे, तुरंत मारा गोली, गोली लेकिन जिन मारा, गोली जिन मारा। आओ, आओ। हाथ ऊपर, कान नीचे। अगर एक्कउ आवाज निकाले, तुरंत खोपड़ी छेद दे। ए, बंदूक कैसे गिरा दे? उठाओ, बंदूक उठाओ। ये बताओ, का करता है? का मालिक? का करता है? कुछ, अरे मालिक, हम मालिक ही लिखत रहे। तू मालिक दिखाता ही हम? उठ पहले उठ। मालिक दिखाता ही? का बा? डाकू है, डाकू। अच्छा। समझ ले। ये बताओ, किस घूमत है? अरे, अरे, अरे। ये बताओ, विधायक कहाँ गए, विधायक? अरे सरदार, विधायक रूम में अंदर बा। एक काम कर, रच्चऊ आवाज निकाल जिन, ना सारे हिम बांध दे पोका। हाँ? नहीं सरदार, नहीं। अगर रच्चऊ बताया विधायक से, तुरंत ही उड़ाओ। नहीं, नहीं, ना बताओ। एक काम कर, यहीं रहो तुम, बैठ यहीं, बैठ जल्दी। बैठ जल्दी, बैठ, बैठ। बस, रच्चऊ हिले जिन, अगर जहाँ हिले ना, तुरंत उड़ाए। पपुआ, ए पपुआ, अरे ससुर कहाँ घूमत आ? एरिया आओ। एका बैठाए दे। कहाँ गए एकवा, कहाँ गए? एकवा ही खड़ा रहा, सरदार लागल भाग गया। सरदार जाई, जाई। कौन नाम है तोर? अरे सरदार, हमार नाम पेलू है। बैठ पहले, बैठ, बैठ। अगर हिले तो ना पेल दे, बड़ा ये लाल। अरे सरदार। बैठे रहो। सरदार। हाँ? कहा तो हमें छोड़ दे। अरे ससुर, हम काल समझाए? अरे। अगर रच्चऊ यहाँ हिले, तुरंत गोली चल जाए। नहीं, नहीं हिलम, नहीं हिलम। गोली मार दे, देखा कानून। नहीं। हम कहा था, एक बार सारो कान कहाँ भाग गए? वो कहे, तुमको पकड़े लाग जाए तरह ना। सरदार, तू बुला लिया, हमें क्या लगा चला आए। चला ठीक है। ए लड़के, ते भागे जी नहीं आई? हाँ, हाँ, सरदार। ठीक बा? आवा, आवा, वहीं, वहीं घर में चला, आवा, आवा। लेकिन एक सेकंड। अरे विधायक जी, गोली चल गई। कैसे? वही डाकू लोग आए हैं, पेलू पकड़ के उनका पेल दे। हाँ? हाँ। अरे, हाँ भाई, तो इंस्पेक्टर को फोन करी। हेलो इंस्पेक्टर साहब, घर पे हमला हो गया, जल्दी आओ फटाक से। हाँ, जल्दी आओ फटाक से। आहा, माल बहुत बा, माल बहुत बा। जाना? अरे सरदार, विधायका ना आवत हो, गब को बता दिए हुए। अरे विधायका कतौ ना आए, तू खाली लेकिन अगर सरदार विधायका आएगी ना, हाँ। तो कब पेल दे, जाला ऐसे प्लान पेलब ना। खाली गोली के इंजन पेला, हाथ के पेला। अरे हम हाथे कहीं ना पेली, हम बंदूके कहीं मारब ओकरे गाड़ी में गोली। अरे सारे गड़बड़ा जाए, बंदूकी के इंजन पेला, हाथ के पेला। एक काम कर, पहले चोरी करा, चोरी करा। अब बप्पा, एक काम करा, ये उठावा, पाइप, पाइप, पाइप उठावा। हाँ, हाँ, उठावा। हम तो ये एक उठा लेता ही। आओ, आओ। उठाओ, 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 उठाओ। उठाओ। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। और का हुआ, और का हुआ, और का हुआ? हाँ, एक आओ, नमकीनिया, नमकीनिया, नमकीनिया। आओ, आओ, आओ। अरे सरदार, अरे, अरे, सरदार। अरे कौन सरदार रे? अरे, अरे। हम पुलिस वाले हैं। अरे साहब, साहब, चोर आए हैं, वो चोरी करते हैं। एक काम कर, बैठ, बैठ, विधायक के मारे ज्ञान, आवा, आवा, हम दिखावत है, आवा। चल, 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 आवा, एक काम कर, चल, चल, चल। अरे, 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 साहब, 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 अरे, अरे, अरे। तोरी माई के। अरे, ई बताओ, ई केकर नींद के साइकिल लेके भगा जाता है? यही घर में पाए है। अरे सारे, जब चोरावे के रहत बड़वार चीज चोराए होते, ई छोटवार लड़के वाली चीज चोराइ लिहे। अपने बेटियो भी दे ले गया। अरे हम कहा विधायक के हियाँ रहा तोका चोरी करे के? चल सारे, आज तोका वही थाना में सोटियाओ बढ़िया से। चल। रुको, रुको, रुको। अरे साहब, नमकीन ले ले। अरे सारे ना। नमकीन, अरे हमार नमकीन। अरे, एक काम करे, एक लइके चला, हम खा लेई। हाँ। एक काम, चल, चल थाने। इन्हन सारे के लइके चला थाना पे, हाँ। चाप के मारब, यही तेल लगाए के लाठी में। ए, ए, साहब, साहब, ए, एक साहब, लइके साइकिल हमका छोड़ दे, जानता है, ये ले जाते रहे अपने बेटी को, बस चलाए, अरे, क्या दूसरे घर में चोरी करबे? नहीं। चल, चल, अरे, चल। अरे साहब, अरे साहब, चला दे, चलो, फाटत बा, जानता, भाई, फाटत बा। धर, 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 सामान धर, बंदूक को धर। ए, साहब, ए, साहब, ए, साहब। कुल धर, कुल धर, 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 साहब, धर। ये बैठे, हम ले चलते चलावत। तेरी माई के ना। चल सर, चल, बैठ, बैठ, बैठ। अरे, अरे, साहब, बैठ। अरे, साहब। हाँ, गाड़ी में बैठे हैं। ए साहेब। अरे, मार, मार गाड़ी। बैठ साले, बैठ। ए साहेब, ए, हम जाए विधायक के लिए क्या है? अब विधायक को बुलाओ, विधायक को बुलाओ। हाँ। गाड़ी भी दिला रहा था यार। अरे ससुर, मार बिटिया चलाए न गाड़िए। अरे, अरे साहेब। देखत हा डंडवा। अरे साहेब। अब्बे तेल लगाओ, तब तो खसक लतियाओ, घबरा जी। नहीं साहेब, मार। ए, ना, ना, रहन ला, बंदूक की गाड़ी में। अरे, ना, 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 ना। देखा, सुना, विधायक जी, अपने हाथ में कानून जिन ला, ठीक बा? हम सब इनकर कार्रवाई करता ही। ए साहब, ओ साहब। विधायक जी। कानून हमरे हाथ में बा। अबे, कानून तोरे हाथ में। हाथ में कानून दे। एक काम करा, मारा जिन। हैं? इनका सब हम लिया जाते थाना पे। नमकीनिया का की मार। साइकिल के रख के रहो, डिग्गी नहीं बना रहा हूँ, डिग्गी में छूट जला। अरे ससुर, गाँव में छोड़ दिया, हमार बिटिया खाऊ खाए नमकीनिया। अरे साले, तोरहन के नमकीन, नमकीन पड़ी। हाँ, साहब। चला, हम जेलियम नमकीन व्यवस्था करे। अरे, वो नमकीन बहुत बढ़िया नमकीन रही, वो जल्दी मिलत रहा है। अच्छा। साहब, यही दरोगा, पकड़, पकड़, साइड लगा। चल, चल, अरे, चल। दरोगा जी, दरोगा जी, गाना हमको गाता है, चल, चल, चल। दरोगा जी, छोड़ दीजिए, हमसे गलती हो गई। ए, मार खा दी। अरे, दरोगा, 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 चल, चल, चल।